बड़की जिज्जी, गोड़ धरी थे। जिज्जी, हमहूँ। सुखी रहो दादा दोनों जनी, कहाँ जात हिउ हो? हमार जिज्जी, जवन मस्टराइन एक दाईं नाई मिली रही जब गए रहन बजरिया, हमहूँ और ललका जिज्जी, वनही के लड़िका का जलमदिन है, तो कहे रही कि तुम लोग आती तो व्यवहार है, तो बर्थडे में आए जाना तुम लोग। तभी वही मारा जिज्जी जाइत है आज, नहीं कहिया नाई आए रही। आ दादा, तू इहे भसवा बोलतिउ, का इंग्लिश झारे लागिउ, जब नाई बोल पावत हिउ, हकलात हिउ तो तुमसे बर्थडे में आ जाना। हाँ, अपने ही भाषा में बोलो ना, जैसे हमरे लोग बोला जात है। कौनो जरूरी है मास्टराइन के भाषा में बोले का, जब नाई बोल पावत हिउ? अरे जीजी, बहुत बढ़िया बात कहियो। और दखिनहा देखे रिसियायो ना बड़की जिज्जी से? नाही दादा, काहे रिसियाब हो? जब नाई ढंगा है, बहिनी नाई बोल पाइत, तब का रिसियाब दादा? तोहरे दोनों जनी के बयग परस जवन बोलत है। इनके मैच कै तू लिहे हिउ, तोहरे मैच कै ये लिहे ही। ललका पहिने ही साड़ी, तो हमें हरियर हरियर पट्टी है, तो इन्हें अपन हरियरका परसवा दई दियतिउ। और तू पहिने ही तका गुलाबी, उज्जर मकान का छींटदार, तो तू ललका के परसवा लई लिए होतिउ। नाही दादा, ऐसा एक बाजी बड़की जिज्जी, हम लई लिहे रहन परस इनके, और चयन फेल होई गए, तो ये मुँह बनाए लिहे रही। तब से राम देई कान पकड़ लिहे रहन कि अब दादा केहू का चीज मंगनी नाई मांगब। हमारे जिज्जी, यनका जाय परस देखबू, कुल का चयन फियल है, कुल का फियल है। आ इन्हें किया दे दिया आपन फियल करे करती, इन्हें दुई बाजी दे भाई, यक्का बाजी नाई, ये भुलान ही। एक दाई जात रही नहाने का मेला देखा, त कहीं बड़ा ढेर सामान लावे का है, लकड़ी वकड़ी के सामान वह नीक नीक मिलत बाय। त बहिनी आई मांगे तनी बड़हन दई दिया झोरादार चैन लागल। ओ जिज्जी, हम दई दिहन अन्हा, ये वहू के चैन फेल कइ लाई। ओ जिज्जी, इनका अब चेक करो ही, जय परस है, तय परस का चैन खराबई मिली, कुल का चैन फेल रहत है इनके। बड़की जिज्जी, जब हमार नाई आदत है अरस परस के, इन्हीं ललका जिज्जी के देखी मारा हमहू लेवे लागन परस, तो चैन फेल होई जात है। एमे हमार कवन गलती है दादा? फेल होई जात है तो का करी, नकली सकली दहिजरा पुतवे लगाए रहत है जौन बेचत है। तब ब्रांडेड लियो ना, महंग लियो। ब्रांडेडवा जौन हुअत है, ओकर चैनवा जल्दी नाई फेल हुअत। ब्रांडेड नाई बड़की जिज्जी, ब्रांडेड ओकर नाव है। केतने का आवत होई बड़की जिज्जी ब्रांडेड परसवा? अरे दखिनहा, ना गति पूछो ब्रांडेड परस के। 1500 के, 2500 के, ऐसे कुल बिकात है बहिनी। एक दाई गए रहन बनारस, अरे झिनकुआ के बप्पा लागे मलवावे, बड़ा नीक लाग ग हमरे देखियन। तो दादा, 2500, 1500, हमार दांत सुनिका खट्टा होई गए। हम कहन होई दादा, हम नाई लेब एतना महंग महंग अरस परस। अब बज्जर परे दादा, एतना महंग परस, ओतने में तो हम एक महीना दूध पी लेब बन्हाई के, हमार देही बन जाई, तोहरे अस मोट होई जा बड़की जिज्जी। हाँ हो, कि जौने उठ बैठ ना पाओ तू, और मर्द मारे ताना जैसे हमार मारत है, उहे चाहत ही तुहू। का होई महंग लइके दादा, हमरे लोग का सस्ता हवई नीक है। होई एतना महंग जिज्जी? तब और का, बहरे निकरे तो देखे दुनिया, कुआं में की मेघा केतना जान पाई। हे ललका जिज्जी, चलो, तुहे अबही पार्ले में बार वार कटावे के बा कहत रहियो कि फुनगिया तनी भर कटाई, चोटिया करे हई, फुनगिया न है। अब बहुत देर होई, और नहीं आज रहा दे ना कटाओ। अही रे मोरी मइया, ई बिफइया का बार कटइबो हो ललका? आ दादा, हमरे बीफाई टीफाई का नाई एतना होस रहत। नाही, बीफे बरावा जात, बरकत होत है। हम तो कहित है जिज्जी बढ़ाई लिए बरवा ये, अब्बा महा महा होई जा चुतरे तक लटकाए। अरे इहा फुनगिया थोरे थोर छटाइब, और नाई फुलाए जात है नजनी कानी काहे बरवा, फुलाए लागत है हमार बरवा, दुई मुहा होई जात बाय। ए बहिनी, चाहे कटाओ, चाहे छटाओ, एका नाई जनतिउ, अही बात के निसानी हुए मेहरारुन के बार। अब तो फैशन के आगे के ई कुल सोचत है दादा। ई बताओ जिज्जी, ई हीरोइनिये फिल्मिया में की बरवा कटावत ही 20 दाई, तवन काहे बात कम होई जात है? ई कुल कहा कुती हुए? अरे तो फिल्मिया में तो हीरोइनियन का 72 दाई बियाह होत है, तो का हमरा नाव का 72 दाई बियाह होत है? कहो बड़की जिज्जी, गलत कही तो कहो। अब बहिनी, हम्मे कवन जरूरी रहा कहे का, जतना जानत रहन कहि दिहन, आई बात के निसानी हुए। और दिनो बरावे के चाहे तका बीफे, सनिचर, ई कुल दिन नाई चाही, मंगर। रिसियायो ना हो ललका, मुँह से निकरि गया रहा, कहा नाई चाहत रहन। त नाही हमार जिज्जी, हमरे भलइये के लिए कहत बाटिउ, काहे रिसियाब दादा? हे बड़की जिज्जी, चलइ दियो हमरे लोग का, देर होइ जाई। अबहीं गिफिट लिया का है लड़कवा के दियवा का, गिफिटियो बाकी है लियवा का। चलो ललका जिज्जी, देर होइ जाई। हे जिज्जी, चलइ दियो हमरे लोग का ना, अब बिहान मिलब तुहसे। जाओ, जाओ बहिनी, देर ना हो दादा दोनों जनी का। नाई कहबो कि बड़की जिज्जी देर कराई दिही, रहिया मिल गई बतुआए लागी। आ नाही जिज्जी, सक्काओ ना, हमरे लोग केहू का चुंगली दुताई नाई करित। आ जाओ बहिनी, हम सक्कात ओक्कात नाई हई।